मोटकी, ई मुड़वा धइ के का लइके जात है? अरे अम्मा, रोटी बच गया रहा तो कहे कि ला ले जाई भैंसिया के दे, खाई ले। अरे ननदिया लोग के माई, हे लुगाई के नानी, तोहरे इतना ना समझ में आवत है। इतना महंगाई के जमाना बा, गेहूं होत है तब ओका पिसाई जात है, आटा बनत है, तब जाई के रोटी बनत है। अब तोहरे सब एका फेंकत है, अब की जानत ना हो कितना गेहूं कम भय बा। अरे तो बच गई रोटी तो का करी, कहाँ फेंके जाइत है, अपने भैंसिया के तो खियावे जाइत है। अरे तो भौजी लोग का करे इतना ढेर कुल रोटी बनाई लिए थे, हिसाब से बनावे के चाही ना। अब अगर दो चार ठो बढ़ जाए तो जौन खा ले के चाही अपन बासी कुसी नून तेल लगाई के सेक पोक के। तोहरे सबके इतना ना समझ में आवत है, जैसे लागत है कुल फ्री के आवत है, चाहे जितना बनाए बनाए खा फेंका, जौन मन कहे तौन करा। देखा चंपा बहिनी, चुप रहा, हम तुमसे तो बोलत ना है और तू बीच में बोला ना। हम अपने सासू अम्मा से बोलत है, झगड़ा करत है, जौन मन कहे तौन, हमार मैटर और हमरे सासू अम्मा के मैटर हुए, तू बीच में ना बोला करा चंपा बहिनी। अगर बासी खाए के होए तो हम खाए के तैयार है बासी, लेकिन बासी तो पूरे घर भर का खाए के पड़ी, ना कि तोहरे सबका हम ताजी सेक के दिए, सबका खाए के पड़ी बासी, बताई दिए थे। अरे ललकी, बड़के जिज्जी तो झूठै बाजी हैं। संझक तो रोटिया हम बनाए रहेन हैं, तो काहे ना बतावत हन कि छोटकी बनाए रही, काहे अपन नमवा लगाए हैं? अरे बड़के जिज्जी तुहका बचावे चाहत हइन, नहीं तब हम तुहू का गरियइहैं बूढ़ा। लेकिन अब हमसे रह ना जात बाय कि बड़की जिज्जी का हमरे वजह से सुनावे। बनाए है रोटी हम और सुनत हइन, गरियाए जात हइन बड़की जिज्जी। ननदिया देख माई, अब जौन है रोटी एको बचे के ना चाही। अब बिना देखे तो ऐसे चुरा चुरा इधर उधर इधर उधर कइके और भैंसी के ले जा डाल दे हैं, एको पता ना चली कब आटा खतम होइ गए, कब का होइ गए। अरे अम्मा, तुम्हें का पता, तू तो इनके उनके दुआरे, कहीं कंचनिया के दुआरे, कहीं उनके दुआरे बैठी रहत हिउ। यहीं अपने मन का अत्था जगन्नाथा करत हिन, अपने मन का चाहे जौन लियत हिन, चाहे जितना पकावे, खाए, गिरावे, फेंके, बहावे, तुम्हें तो पता ना चलता कुछ। देखा चंपा बच्ची, फिर तू बीच में बोल पड़े, कहे ना तुमसे तू ना बोलो, हमरे सासू अम्मा का मैटर है, हमरे सब अपना सलटाए लेबे। चलो ठीक है, हम खइबे बासी रोटी, लेकिन खाए के पड़ी तोहरहू सबका। खा, सब तैयार है, हम ना जाबे भैंस कनावे, सब जनी का खाए के पड़ी। ये बुढ़न चो, चुप्पे रहो, हमरे बड़की जिज्जी का कुछ कहो ना, बताई देइत है, और चंपा बहिनी तुहू का बताई देइत है, कुछ बोलो ना हमरे बड़की जिज्जी का, हम इहो बताई देइत है। बड़की जिज्जी रोटी ना बनाए रहे, संझक रोटी हम बनाए रहे, आटा हम साने रहे, बच गए तो का भय, का भय बतावा, बतावा का होई गए? गेहूं काटे हमरे सबन जाई, धान काटे हमरे सबन जाई, बहरे भीतर हमरे सबन करी, खाना हमरे सबन बचे, अगर चार रोटी बच गए तो का होई गए, हैं? 4-4 5-5 बीघा हमरे सबन काटित है और खाना हमरे सबन बनाई है, तोहरे सबन तो कुछ करते हैं ना। अगर चार रोटी बची गए तो का होई गए? अब बड़की जिज्जी केहू दूसरे के भैंस गोरू ना खियावे जाते, अपन ही भैंसियन का खियावे जा रहे रोटिया। एका बताई देत हई हम, कुछ कहा जिन बड़की जिज्जी का। भतार काटा, तोका हम बचावत हई, आ तू बिचवा माई के पिचिर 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 करे चली आयु, आ झुराई गयु उनके सबन से। अरे घुघुटारो, तू तो बहुत ज्यादा बौराए हो, बहुत ज्यादा उड़ाई डाल हो। इतना तुम्हें हम ना कहत हई का? तू हो चाहे वो हुए झल्ला हो, और चाहे तोहरी बड़की जिज्जी हुए, चाहे जे खाना बनावे, एको रोटी बचे के ना चाही, नाही तोहरे सबन का हम चबवाई देका, जान लिहा। डंडा उठइबे रोज सबेरे सबेरे, अगर एको रोटी बच गई, एका जान ले जाया। तोहरे सबन बहुत बौराए गए हैं अपने मन के बनाए खाए के ना, बहुत ज्यादा बिगड़ गए हैं। काहे न बोली, काहे न बोली हम? हमरे ही सबन कुल करी थे 4-5 बीघा खेत में, एको मजूर धतूर ना लगौतिया। जितना रहत है कुल बहरे भीतर कुल हमरे ही सबन करी थे, अगर चार रोटी बचिन गए तो का होई गए? काहे न बोली, चुपचाप ना रहबे, बताई दिया थे बुढ़न चो। देखत है बाबू भैया बहिनी लोगन, देखत है हम तोहरे सबन कहत रहे हमार पतोहिया बहुत नीक है, बहुत नीक है, हम बेकार है, बुढ़ंची बेकार है। देख ले जा तोहरे सबन, एक आध टोकरी भर भर के लाए के इनके सबका मेवा मसाला फल फ्रूट खियाए है, अपने नाती पोतन का ना दिए, लेकिन देखा कैसे जबान सरौती काहे चलत बा इनके लोगन का। का बाबू भैया बहिनी लोगन का देखावत हऊ? बाबू भैया बहिनी लोगन ना जानते का बुढ़ंचा कैसन है? एक दिन फल फ्रूट लाके एक टोकरी दे दीन देखौटी में, और ओके बाद साल भर तक उहे कहा करिहें, कहा करिहें। जैसे मालूम देत है कितना लायक हमरे सबन का खियाए दिहिन, सबका देखावे खातिर एक दिन लाके एक टोकरी धई दिन, जैसे लागत कितना हमरे सबन का मानत हिन। अब वह जिंदगी भर सुनइहैं। अरे का बा बनवारी क अम्मा, कब से जौन हम वही दुआरे बैठा है, कर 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 के आवाज जात बाय। तोहरे सबन कितना बाझा रहत है, कम से कम कबहूँ तो एको 2 घंटा के शांति रखा करा घर में। तू तो बोला ना करा बनवारी के पप्पा हमरे बीच में, जौन हमरे बहुरियन का हमरे हाथ में करे द्या, हमरे हिसाब से हमें हैंडल करे द्या, नाहीं तो जौन है निकर जइहें हमरे हाथ से। हम अपने हिसाब से इनके सबन का संभारे के बाय, अपने हिसाब से हम जैसे कर पाते करत है, हमें जौन है नाहीं तो बहुत आगे चल के धोखा हो जाई। बहुत तेज है हमार बहुरिया। अरे बनवारी क अम्मा, तू आपन जौन है सोच बदला, सोच। तोहर बहुरिये बहुत निक हइन, बहुत निक हइन, इतना निक केहू बहुरिये हइन ना। तुहें खाली आपन सोच बदले के जरूरत बा बस। का अम्मा का? घर भर मा एकदम मारे हो कचाहिन मचाए हो, दुआरे मुहारे तक सुनात है, जे सुनत ते कहत है कि का होत बा इनके घर में, काहे रोज चिल्लाहट होत है। एकदम मारे हो जरा हमारे एकदम कचुआई गए बा रोज तोहरे सबके कचाहिन सुन सुन के। अच्छा तो आई गया तू अपने मेहरिन का पक्ष ले। पहले देखा तोहरे मेहरिन का करत हइन, पहले उनका समझावा, हमरे समन चुप रही था, ज्यादा ना हमरे समन बोली जानिया। देखा ये, देखा तीनों नानी का करत हिन। संझा खाना, सुबेरे सुबेरे खाना संझा ऐसे रोज ले जा ले जा बहावत हिन। अरे कहाँ ले जा ले जा बहावत हिन, ऐसन तो है ना कि फेंक बहाए उठत बा। ले जाए के अपने भैंसी गोरुन का तो खियावत हिन, वैसे भी उनका चारा हेरे पड़त है, वही में मिला जुलाई के अपना चलाए पलाई के खियाए उठत है कुआर में। कौन है फेंक बहाए जात है, अपने चार ठो चौवा हइन। अरे अम्मा, तू रहे दे, इनके चक्कर में ना पड़ा, चाहे जौन कहीं ये रही अपने मेहरियन के ओर, जानू। चंपा बहिनी, देखा तू चपर चपर ढेर ना बोला करा, ठीक है? नहीं तब देखाई देबे, हमरे सबन के जहाँ चढ़ी तहाँ उन्हें बताई देबे कि हमरे सबन का चीज है। का है तोरे सब, का है अपन देखाई देबा, हैं? पुलिस दरोगा ना होया कि तोरे सब का डेराई जाओ, हमरे सबन बताई देत है। अरे बनवारी क अम्मा, चुप रहा, जाए द्या, जाए बहाई द्या। जौन है इतना कचाहिन घर के ठीक ना है, रोज रोज सबको बाहर बेइज्जती होत है, बेइज्जती होत है, ठीक बात ना हो जाने। अरे इतना इनके समझ होता है बुढ़ंचो के तो का करे झगड़ा लड़ाई करतीन, इन्हें का पता इज्जत का चीज होत है। और चाहे जब चाहे जहाँ कर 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 पर पर बोले लगे हैं, लड़े लगे हैं। अब हमरे नहीं इधर उधर ना केहू घरे जाए के बैठते, ना केहू बुराई बतियाते, घर के इज्जत संभाले है, लेकिन ये जौन है जाए के सबसे बुराई बतियाए रही हैं, बतियाए रही हैं, इन्हें का पता। अगर ये कुल इनका बुराई हमरे जाके बतियाई बहरे, तो पंचन थू थू करे, थू थू। मगर हमरे सबन जौन है अपने सासू अम्मा के मान सम्मान जाए ना देत, कहे तो हमरे सासू अम्मा बहुत निक हइन, बहुत निक हइन। तुहे का लागत है, जौन हमरे से बतियाई थे तू जान जात हो, तुहे बतावे आले तोहरे सब हइन, और जौन तोहरे लोग बतियाए थे हम ना जान पाइबे? गौवा घर में ना बैठे तो, लेकिन जौन है जब घर से घुसक जात हो, मेरे डाँड़ी बुराई बतियात हो हमरन का, तब ना हमरे समझ जाए का? अरे अम्मा, लगा कुल का दू दू चार चार ठू, अब्बा समझ में आ जाए, बहुत देर से देखत है, दिमाग एकदम खराब करके धरे हैं। आओ चंपा बहिनी, आज तुमका हम मजा चखाए दे, चाट समोसा खियाए दे। सासू अम्मा के तो बाद में, पहले तू ही का हम खियाइबे। ले आई गए, लगा आई गए, बता, बता का करबे, का करबे, बता, आज तो कहीं लगा, बता, देखी तो का, कौन चाट समोसा खियाइबे। चंपा बहिनी, देखा, ढेर हमरे मुँहे न लागा, नहीं तो अभी तक हम बहुत सोचेन कि तू हमार नंद हो, अब्बे हम भूल जावे कि तू हमार नंद है। छोटकी, अब तो देखाई देता का चीज है, बहुत देर से हम बर्दाश्त करे है, अब लेकिन ना बर्दाश्त करे, देखाई देता तनी, देखाई देता का चीज है। अरे बचा लो बाबू, भैया, बहिनी लोगन, बचा लो, बचा लो, अरे बनवारी भैया बचा लो, बचा लो बाबूजी, बचा लो अम्मा, नहीं तो ये हमें पटक दिए, पटक दे, हम मर जाब, अरे अम्मा बचा लो हमें। बहुत देर से अब तुम्हें उठा के पटकी दे, तू बहुत देर से टिपिर टिपिर बोली है। अब ऐसे सोचत है चुप हो जा, चुप हो जा, लेकिन तुहार जबान बहुत सारा इतना टिपिर टिपिर चलत है। एक तो जौन है घर का पूरा काम धंधा करे, और जौन है लेकिन ये टिपी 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 बोला कहीं, गरम गरम रोटी पकाए खियावे, खाना बनाए खियावे, लेकिन कब्बा ना कहिए कि भौजाइन हमरे नीक हइन। आज तो हम तुका उठाए के पटकिन देबे, तबो बुरी रहिन, तबो बुरी रहिबे, अब अच्छे से बुरी बने के रहिबे। हाँ? पटक दे छोटकी, पटक दे, आज ही हमार ऑर्डर है। बहुत दिन से इनका सहत चली आए, झेलत चली आए, सोचे ननद हुए, ननद हुए, लेकिन ये एकदम सर पे चढ़िन, आज वही सर पर से पटक दे भुइयां, भुइयां पटक दे, दिखाई दे अपन औकात। अरे रहाई दे, रहाई दे, ए छोटकी, रहाई दे, रहाई दे, ना चल झगड़ा लड़ाई खत्म करत जा। अरे बनवारी बप्पा, बोलते काहे नहीं, बोलते काहे ना? बेटी को उठाए के पटक दे हैं, कहीं चोट चपेट लग जाई। बतावा तू, बोलते काहे नहीं? अरे भैया बहिनी लोगन का बताई, जानी था गलतिया कुल इन्हें नहीं खाए, माई ही मन रहे, लेकिन का करी अब, अब बोले पर करी ना कुछ हनुमानी हो जाए। समझ में ना आवे अब मेहररुअन के चक्कर में पड़ के का करे का ना करे। गलतिया जान बूझ जानत रही थे कि गलतिया के कहे के कहे ना हुए, लेकिन तब वो कुछ ना कुछ उल्टा सीधा बोले ही के पड़ा था। का करी भैया बहिनी लोगन।